भैया, छेद करवाइ ले हो, छेद करवा ले, छोटा बड़ा छेद, हर छेद 10 रुपये, 10 रुपये भैया। छेद करवा ले, छोटा बड़ा छेद, मोटा छेद कराए क होय, छोटा कराए क होय, ये हर प्रकार का छेद 5 रुपये। छेद करवा ले भैया, मोटा पतला छेद करवा ले। का हो, तोरो छेद बा क्या है? का छेद करावत है हो? अरे, वो कनवा छेद करावे कहत रहे। छेद करावे त रहन, लेकिन कम छेद रहा, छेदवा देता सही रहा। नहीं धागा पहने भी। चला ठीक, छेदवा देते ही। कहाँ गए रे छेदवा वाले? कनवा छेद करावे के त रहा नहीं, लेकिन बहुत छोट बा छेदवा, सुई धागा पहने भी ना। आओ, मलकिन, छेदवा दी, आवा। फट से आवा। आई गे। कहाँ गए हो छेदे वाले? हाँ भैया, यहीं बैठ जाई। बैठ जा, बैठ जा। यहीं बैठ छेद देई। जाओ, छेदवा दी। बढ़िया बा, देखो उसके पर बैठे हो ने भाई, भाई हमका। गणिये बेचारा पीछे पीछे नहीं करे ने। या, कहाँ छेदवाबू हो? हाँ, इनका ना जानता हम कान छेदे के मतलब बहाना बने कोशिश में लेके आए। हाँ, अब जब वहीं घरे रहू, नैहरे तो रोज मिलत रहू। हाँ। अब हम कान छेदे के बहाना आए, यही जानता हो ना? हाँ। हाँ, खुशी मिले, अब भुलाए गए ही तुमसे। और ठीक है? और ठीक है, भले बाटू ना, ये सर्वे बात सही कि रहा सुनाई। जानता हो ना? हाँ। पहले इतना बढ़िया सिस्टम रहा। और का? फोन नंबर ले रहू, फोनो करत रहू। हाँ। अब तो हम लगाए थे, तू कहा तो please try again later, प्रतीक काऊ काऊ बतावे लागत है। जानता? हाँ। सिमा बंद कराई दी हम नदी गाड़ा। अब का करी? मोबाइल वोबाइल नहीं देते। अच्छा। मांगी थे ना, लेकिन कहा था, का करबू मोबाइल, हम तो बाटी तोहरे लगाई। जैसे मान ला, अगर एक दिन मिले लेके जुगाड़ होए, तो बाजार उजार जात है एको दिन नहीं? नहीं लिया जाते। अकेले नहीं जाते? नहीं, जब कहीं जाते तो ये मारत है। एक आध दिन मतलब जुगाड़ करा कानो। अच्छा। हाँ। चला नैहरे में आउब तब बताओ। अच्छा, जब मिलवल आए तब का? हाँ। अरे चली आओ तू न, चली आओ न, हम जाते ही देखत में बढ़िया व्यवस्था बा, वह सब तोहरे घरे वाले दुआरे को रहन, टेंशन ना है ने। हाँ, कुछ देख कहीं चलाओ, चली जंगल में। हाँ, मुलाकात से जानते हो बड़ी परेशानी में इतने दिन से, तोसे मिले ना, एकदम जियरा हमार व्याकुल पागल हो गए। आवा हे, चली आवा हो। रुका रहा।